भइया, आजकल क पढ़वैया लड़की बहुत हुसियार होत हिन भइया, एतना हुसियार कि तोहसे हम का बताई। समझ ल भइया, लड़कन से चार गुना और अपने घरे वालन से 12 गुना। दरअसल भइया, हम देखा जौनपुर से आवत हई, अबे घरौ नाहीं पहुँचा हई। त हम मछली शहर रूट पे भइया, हमरे अगवा अगवा दू ठे लड़किया बाइक पे जात रहेन और पिछवा एक एक लड़की बैठाए रहेन। और एक तो भइया देखा, कोरोना कहिया के खतम होइ गे ना, लेकिन भइया लड़किन के मास्क नाहीं हटे चाहता। सब भइया राज यही मास्क में रहत है, तब यह समय भइया सबसे ज्यादा लड़की मास्क लगावत हइन, जाना पढ़ई वाली। मास्क निकाल के भइया बाइक पे बैठी त पता ही चल जाई कि फलाने के घरे हइन, ढेकाने गाँव का हइन, ढेकाने के बहिन हइन, ढेकाने के बिटिया हइन। ये नाते भइया आजकल लड़कियो मास्क लगाए के चलत हइन बिना सीजन के। तो भइया बात मुद्दे की बा कि जब हम आवत रहे भाई साहब, अगवा अगवा दुनो बैठाए रहेन, तो जैसे भइया सिकरारा बाजार पड़ा तो भइया एक मिला गाड़ी रोक के भइया लड़किया के टेम्पू पकड़ाए देहेस। और एक मिला हमें लगत भइया बड़ा दयावान रहा बेचारा, उ भइया मछली शहर तक चला गवा। हम तो भइया समाधगंज से लेफ्ट मार लिया। अब पता ना भइया मछली शहर छोड़े कि ओके बादशाहपुर छोड़े कि इलाहाबाद छोड़े। अब भइया कहाँ छोड़े, छोड़े कि ना छोड़े, अपने के का लेवे देवे के बा। आधा रस्ता भइया बॉयफ्रेंड के गाड़ी से आवत हिन, जब घरे के नजदीक पहुँचत हिन भइया त ऑटो ले लेत हिन या भइया पैदल रगड़ देत हिन। भइया हम त कहत हई कि शहर त शहर भाई साहब बदनाम बर्बाद रहबे किहा। अब त भइया गउँवा के लड़के लड़किए बहि गया हन भाई साहब, जाने जाए सारे मरे चाहे जिए चाहे जवन करे भइया, सब अपने मनमानी बहि गया हन जाने।